देखा पहिले नंबर बबलू जी, हम तोहरे घरे जाब तब, लेकिन कौनो भरोसा हमार ना किहो कि हम हमेशा सड़िया पहिनब, काहे कि हम मॉडर्न बिटिन होई, मॉडर्न। या कुल का टेंशन फिकिर बिल्कुल ना करो, हला तू जिलेबी खा, जिलेबी। काहे कि तुमसे डबल मॉडर्न हमार अम्मा हई, वनहू के साड़ी वाड़ी पहिनत नाई नीक लागत है, फराक पहिनत ही हमार अम्मा, फराक। का बबलू जी, तू हम्मे खातिर इतना झूठ पूठ ना बोला चढ़ाए बढ़ाई के। बबलू जी, मानित है तू हम्मे लाइक करत है, पसंद करत है यार। हम झूठ नाई बोलित है गुड़िया। अच्छा ठीक बाटे, हमार अम्मा कही हैं, अगर आज से बिहान भर में हम तुहे नाई लइके जाबे ना घरा, तो अम्मा हमार खुदे आई जइहैं। आ जब हमार अम्मा अइहैं ना, तो खुदे देख लियो हमार अम्मा कौनी मेर हई, कौनी मेर। लेकिन हम सुने रहन कि तोहार अम्मा बीमार रही, आ जल्दिया मरे वाली रही, मरे वाली। अभागा भला भाई, हमारे अम्मा के कुल नाटक रहा, नाटक, ताकि हम बियाहवा कइ ली। आ देखा, हम बियाहवा कइ लिया बाटे ना, हमसे ढेर तो हमार अम्मा खुश बाटी, खुश। बस एक बेरी तुहई देख लीहैं, तुहई ना आपन बनाई लीहैं, ओके बाद कौनो दिक्कत नाई। अरे हमार दादा, दादा, तोहार बियाह करावे के चक्कर में तोहार अम्मा केतना नौटंकी की है ना? अरे पूछा ना गति, बहुत की है, बहुत। यहाँ तक कि बिटिनियन के लाला घरा बैठाई देत रही, घरा। अच्छा, यानी कि तोहार पहिले से चक्कर रहा केहू से, हाँ बबलू जी, चक्कर रहा तोहार हो। तू जरा ना, तोहरे जलन हुआ था, हमें मालूम बाटे, लेकिन हम आज तक कौनो बिटिनी के ताके नाई बाटेन, ताके। जानियो, हमरे सपना के राजकुमारी तू हुआ। आ तोहरे घतन हम नाई पगलान बौरान रहन बनवारी जी खरती, हाँ नाही ता। आ छोड़ा ना बबलू जी, जवन हुए के रहा तवन होई गए। ए बबलू जी, उ तो हमार पुरान, पुरान समय रहा, लेकिन नया समय में हम तोहरे साथे बाटेन। आ तुहे हम आपन पति, आपन पति स्वीकार करित बाटे। बोला, तू हमें आपन पत्नी स्वीकार करत बाटे? हम तो सदियक दिना स्वीकार कइ लिहे रहेन, तोहरा ही इंतजार रहा इहा। चला तब नीक बाटे। ए बबलू जी, अब हमरे माई खाली मनावे के बाटे, मनावे। बबलू हमरे घर का दामाद बनिहैं और हम कुछ नहीं जानित है, जानियो। अब का होत बाटे? ई तो हमरे अम्मा के आवाज रहा। ए बबलू जी, हमरे अम्मा के तू पसंद आइ गया बाटे, पसंद। उ तो ठीक बाटे, लेकिन तोहर अम्मा कैसे लड़त ही हो गुड़िया कि हम ही बनबे तोहरे घर के दामाद? पता नहीं क्या हुआ, पता नहीं दादी हुआ या बाबूजी हुआ। कही तो बाटा हमार पीछा ना करव, हम्मे धमकायव ना चप्पल लइके, नहीं जानी जाई जान, हमहू तुमसे कम्मे नहीं बाटेन, हमहू तुम पटक पटक मार सकित है, जानी? तै का मरबे रे, हम तै का मारब? आज से पहिले तोका हम हाथ नहीं लगाए रहेन, यही के नाते त मन बड़ होइ गया बाटे, मन बड़ रे। देख अब तोका हम कौन हसर करित बाटे। ये बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कइ दियो, वीडियो का लाइक कइ दियो, और हाँ, एक ठो कमेंट कइ दियो प्यारा प्यारा वीडियो के नीचे, और बेल आइकन दबाई दियो प्यारे प्यारे सब्सक्राइबर एंड व्यूअर लोग। अरे अम्मा, दादी, ई का करत हो दुनो जनी, का करत हो? काहे अब लड़े लागी दादा? हे बिटिया, तू शांति से बैठी रहो, दामाद बाबू के लगा बैठी रहो। तोरे दादी से तो हम निपट लेबे अकेले। यानी का जेकर हड्डी बाजत बाटे, यानी का बुढ़ापा में बहुत जवानी छाया बाटे ना, हम्मे पीटे चली ही हम्मे। इन्हें नहीं मालूम बाटे कि हम गुड़िया के माई होई। जब गुड़िया ताकतवर हई, तो हम डबल डबल हई, डबल डबल। हाँ, तो हमहू तोरे मर्द के माई होई। मानित बाटे हमरे देह में खाली हड्डी बाटे, लेकिन हमसे जब जीत जाए ना, तो तोर नाव रोशन होई जाए, तोर नाव। हार जाबू, हे निर्गुण नहीं हो, हार जाबू हमसे, हमसे ना पंगा लिया। हे बूढ़ा, उ तो बाद में देखी जाई के हारी के जीती। सासू अम्मा तो हम पटक पटक मारब, पटक पटक। आज, आज तू हमरे खिलाफ नहीं, हमरे बिटिया खिलाफ बोली हुआ। हमरे बिटिया खुशी से बढ़ी कर, हमरे लिए कुछ के माने कुछ नहीं है। हाँ, आ तू नहीं हो सासू अम्मा, तू नहीं। हम कही था तोरे बिटिया का शादी जबरदस्ती बा बाटे, यही के नाते हमरे भौजाई के नाती बाटे, बड़ा सुंदर बेटाना बाटे, वही से करइबे तोरे बिटिया के बियाह। हाँ, तोरे खाली हका नहीं बाटे, हमहू होई दादी, हमारू नतनी होई नतनी। हमरे बिटिया के बिना इजाजत से तू ओकर बियाह कहाँ कराई देबू? तुहे हम पटक पटक मारब सासू अम्मा, पटक पटक मार। का तारे दुनो जनी चमगदड़वन घटन लड़त बाटी, वाय? चुपकी हो एक दूसरे से। छोड़ दियो, छोड़ दियो, ना मारब। हे दादी, तू हमरे माई का पीछे काहे पड़ी हो, हाँ? बहुत तू बोलत है पतरका, बहुत बोलत है अपने माई को ओर से। मने दादी हम तोहार होई, हमरे ओर से नहीं बोल सकत है तू। अरे हमार जीजी, ई त कुकरा बिलार के लड़ाई होत बाटे जी। नाही हमार दखिना भौजी, कुकरा बिलार के लड़ाई नाही होत, चूहा बिल्ली के लड़ाई होत, चूहा बिल्ली के। देखा, बूढ़ा, बूढ़ा बिलार भा बाटी, आओ, यानी का गुड़िया के अम्मा जवन है, चूहा भा बाटी, चूहा देखत हियो। तोरे लोग का करत हियो, का करत हियो? ऐसा मने बाजक चाहिए हर जगह ये, हैं? यक्का सास पतोह आई दोनों जनी, लेकिन तनिका वकील वकील नहीं बाटा। इतना सीरियस तो हम अपने बूढ़ा के बतिया कम नहीं लीत बाटे। या चाची जी, या काने से बात सुना अपने बाटे, ई हमरे हमरे पतोहिया के बीच के मामला हुए, तो तोहरे लोग दूरे रहो, दूरे। तुहे का लागत है मोटकना, तू शरीफ बाटी शरीफ? अपने बूढ़ा का जौन 50 लाख रुपया तोहरे लोगन के मिला बाटे, आपस में बंटवारा करबू, हम्मे कुल मालूम बाटे, मालूम। ई का बोलत हई बड़की भौजी, ई का बोलत हई ये? हाँ? इनका कुछ अकिल अकिल बाटे, सोच समझ बाटे कि नाई? बोले गए बहिनी गुठला, बोले दियो, बुढ़ाई के बाटी केतना अकिलिया होई जाई। देखा चाची जी, पैसा वैसा का मामला जौन निपटावे के बाटे हमरे सास से निपटाई ले, सास से। काहे कि हमार बेटवा कमात, हमार मर्द कमात है, हमरे देवर कमात है निकुल, तो हमें काहे तोहार रुपया चाही? आ तोरे पतोहवा के रुपया चाही, तोरे बेटवा के रुपया चाही? तोहरे लोग आपन हमरे बूढ़ा से निपटावा, हमन से ना। हे मोटका बहिनी, तू सही कहत बाटिउ, तू से का मतलब बाटे? तोहार सास हमें ठगी है, ठगिनिया, वन्हे तो हम छोड़ा बनाई, लेकिन वसे पहिले अपने बूढ़ा के हम कचूमर बनाई दी पहिले, तब कौनो बात। ये दादी बस करो, बस करो दादी, तोहार हम बात काहे मानी? हमें बबलू जी पसंद आइगा बाटिन पसंद, बस इनका माई हम देख लिया पसंद कइया, वके बाद हमन के केवा लग नाई कह पाई, क्यों जानियो? तो बबलुआ कैसे पसंद कर सकत है ये निर्गुनियावा का? कैसे तो पसंद कर सकत है? मने न सकल है न सूरत है, जैसे भकचम्मा लागत है, भकचम्मा। हाँ, ते हमरे भौजाई के नाती के पसंद करबे, हमरे भौजैया के बेटवा के बेटवा हुए, जाने इतना खूबसूरत है, इतना सुंदर है कि देखते तोहार लार टपकी, जानियो। हे बुढ़िया, हम तोका कहि दीत बाटे, आज कान खोल के सुन ले हमार बतिया, गांठ बांध ले गांठ। बिहान के बिहान ते हमरे संगरी चलबे, आ हमरे भौजाई के नाती से ते देख देखौआ करबे, जाने। का घूरत है रे? का घूरत है अपने माई घतन? आय, पटकबे हम्मे, पटक पटक मरबे हम्मे, आ मार ले आ। आ, तोरे भर कमी बाटे। नतिनिया का हाथ नहीं छुआए बाटी, नतिनिया मार ले आ रे। जौनी मेर के तोहार करतूत बाटे ना बूढ़ा टूढ़ा, हम तोहार नतनी होइत ना, तबलिक बजाए दी तुहे बजाए, लेकिन का करी हमार भौजाई लोग, यानी का हम नतनी नहीं लागी। ए बहिनी, तू टेंशन ना ले, गुड़िया के मुँह देखत ही लाल पियर हरियर होई गया बाटे। अब्बा अपने दादी का खबर लीहे अच्छे से। हम तुसे लास्ट बेरी कहित बाटे, हमरा अम्मा के छोड़ दियो दादी, भाड़ में जाए तोरे बहिनी के नाती, आ भाड़ में जाए तोरे भौजाई के नाती, जानी। हाँ, सही तो कहत है गुड़िया, सही कहत है। भकचुमाऊ दाई जुरुक पूत, तू तो चुप्पे रहे, चुप्पे। अरे बनमरिया से बियाहवा हुआ रहा तो हम कुछ नहीं बोले रहन। निर्गुनिया हुआ रहा, निर्गुनिया। लेकिन तू तो चमगादड़ हो दाई जुरुक पूत, एकदम भकचुमाया से, भकचुन्हर कहूँ के। हमरे नतनी का, हमरे नतनी तू बियाह करबा, मेहरारू अपन बनैबा। हे दादी, पहली बात कि इनसे हमार बियाह होई गा बाटे, आ दूसरी बात हम इनका मेहरारू हुआई। ते बीच में न कबाब में हड्डी बन, नहीं जानत नहीं बाटे, जानत नहीं बाटे, तू से तोरा नतनी से कट्टी पट्टी होई जाई, जाने? आ तीसरी बात सासू अम्मा, हम तुहे अप्पा टक्का। कह रहे हमसे ना उर बजाव, नहीं जौन हड्डी बाटे वो नहीं रही देही में, टूट जाई टूट, चूरन बनाई देब तोरे हड्डी के। तुहे का लाग, एक ठो महतारी होई तो हमें लड़े नहीं आवत बाटे, हमरे बिटिया के खिलाफ यक्का जो शब्द हम सुनेन, त हम चुप नाई बैठब, चुप। नीक करत ही चाची जी, नीक करत हयू। तोहरे रतन महतारी जब मिल जाए बिटिया निकई ना, त बिटिया निकई जिंदगी संवर जाई। का नीक करत हई हो? का नीक करत हई? हमें मारत हई, हमें मारत हई, बूढ़ पुरनिया को मारत हई, का नीक करत हई? उभारे त तू ही रहियो, अब मारी के बाटा त नीक नाई लागत है, पिरात है, पिरात का। हाँ, सही कहत हई चाची जी, उभारे त तू ही रहियो, बुढ़ऊ टुढ़ऊ, उभारे रही। हम कुछ नाई उघारे रहेन, जानियो, मने हो लिया हम का उघारे रहेन, करे ए, चुरकैया करे, हम का उघार दिए रे, का उघार दिए? सबसे पहली बात उघारे उघारे के छोड़ा, हमार बात कान खोल के सुनब। 50 लाख रुपए के जहाँ तक बात बाटे, हम बूढ़ा छोड़ लेबा यानी के। और हाँ, तुहे कहित बाटे, यारा फेरी हमरे बिटिया के जिंदगी में ना किहव, नहीं तोहर हम गटई दबाई के तुहे अयोध्या पहुँचाई देबै, अयोध्या। जाबू अयोध्या? हाँ, मत, मत। वैसे भी अयोध्या तो पहुँचाई के बाटे, एक ना एक दिन तही मार दे, हम पापी बनी जा, पापी। अरे, तो तुहे का लागत हम डराइत बाटे, तुहे मार नहीं पइबे, तुहे हम मार देबै, मार। हाँ, नहीं तो पहुँचाई देबै अयोध्या। अरे दादा, दादा, इतना दिन से भतार काटी भीगी बिलार बनी रही, आज पटकत ही हम्मे पटकत। भुलाई गयू, जहिया हमार बिटिया बेहोश भय रही, जहिया अपने शादी के खबर सुन के वहिया तुहे पटके रहन, मारे रहन चैलवे चैला सोटवे सोटा, याद नहीं बाटे, मुंगरे मुंगरा भिड़ा रहा। अगर याद ना होए सासू अम्मा, याद